लियाई के आई जा, ई आ जा। ई लियाई के आई है। बाबू सरवा सार, ई रहरी में लियाई के आई है तोरे सक मेहरारू के। कहाँ गए रहे? महकत ना, कहाँ ये लियाई के आई? चल, चल, चल। हगा महकता। लागत बाहरे लिया गया। चल, चल। चल देख। चल, चल। का मारे लागी? चल, चल। वाह, बाबू साहब, हम का देख अपने घरा लिया के है ना, हमरे मेहरारू के। हाँ, हाँ, सही बात। चल, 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 क्या? चल, चल, चल। सही बात ठेहुनवा। जा अपने मेहरारू को सही हेरा, हम अपने मेहरारू को नहीं हेरे जाब। काहे के बे? ए, के खर्चा उठाए बुजरी के बार बार। हे, हे, रुका, रुका। एकरे मेहरारू के हम अपन मेहरारू बनाई लेबई। हे, का मारत है? सही कहा था, जब तने अपने मेहरारू लेके वो तो अपन मेहरारू बनाई ले। हाला 2 रुपये, हाला 2 रुपये, तोहर मेहरारू हमार मेहरारू होगी ना, जा। चल, तो आप बाबू साहब है ना, देखा। देखा, उन्हन गरीबे के संगे तुसे का परी है? हमरे साथे आवा, तोहे से एक रानी बनाई देब, पटरानी बनाई देब, पूरी कहानी बनाई देब। अरे का बाबू साहेब, ऐसन काहे कहत बाटेन? तोहे से के नीचे से हम एकदम ऊपर पहुँचावे चाहत ही, लेकिन तुसे वही कचड़वे में रेंगे चाहत हत गया। कहा ना, गरीब गरीबे रह जात, हमार बात माने, अमीर हो जात जाबू। बाबू साहेब का कहत ह, हमरे कुछ समझ में आवत नाई बाटे। ये हम सब गरीब मनई है, गरीबी में पला है, काहे के आप अमीर बनवे चाहत हन, हम जानत नाई, ये कुछ समझ नाई पावत है। भाई तोहरे से समझ में नाई आए, जवन समझ में आवत उहउ, जवन नाई समझ में आवत उहउ, हमरे साथे रहत जाबू, कुल हम समझाए देबे। ए बाबू साहेब, ई का करते हैं, छोड़ाई। समझावा इनका, इनका समझावा। तोहे से हम काऊ बनवे चाहत है, तुसे काऊ बने चाहत हूँ। ए, इन्हें समझाओ, तू काहे नहीं? तू दिमागदार हमें लागत हूँ। हम समझत ही बाबू साहेब तहार मतलब, हमसे गरीब भले लेकिन हमसे इज्जतदार है। तहार मतलब वो कुल समझत ही बाबू साहेब, हमसे नून रोटी खा लेब लेकिन आपन इज्जत ना बेचबे। अरे इज्जतियत हम खरीद के छोड़ब, इतना रुपया धरे यही, कितना समझावत है तोरे से समझ में नहीं आवत है। बाबू साहेब, बाबू साहेब करता हूँ, तुम्हें से पटरानी बनाई, बढ़िया से कहानी बनाई। दिन भूगोल लिखब, रात के इतिहास लिखब। ज्यादा एहर ओहर जिन कर बाबू साहेब, हम तहार कुल गणित समझत है। तुसे का हमार दिमागवा सनकावत आहत गऊ? तुसे गरीब है, गरीबे में मरत चाहत आहत गऊ तुसे? तुसे बतावा हमें, हमें बतावा, तुसे का चाहत हूँ? पैसा चाहत हूँ, धन दौलत चाहत हूँ, नौलखा हार चाहत हूँ, काऊ? हम काऊ बेसाई देई जौन तुसे लोभाई जात हमरे ऊपर? जवन खेतवा काटे हाथ गऊ, खेतवा तो कुल ले ले, हमरे जवन धन दौलत को कुल ले ले भगवान, लेकिन एक दाईं हमरे कलेजे के ठंडा दे दे जे बस। ए बाबू साहेब, जवन चाहत हा उ कबहु न होए, हमार से जान भले चली जाए। तुसे चाहत का हूँ? का चाहत हूँ तुसे? मतलब ना मनबू, तुसे चाहत का हूँ? आज हमें साफ साफ बताई दे, चाहत का हूँ तुसे? बाबू साहेब, कुछ जिन बोला, आप चुप मार के बैठे रहें बस। तू समझाऊ, तू काहे न, तू हमें समझदार लागत हू है, काहे कि हमरे दिल की फीलिंग तुसे समझ नहीं पावत हू। हम काव चाहत है, तुसे काव चाहत हू, तुम्हें से कहाँ से कहाँ पहुँचावे चाहत है ये। तुसे ना मिलबू पागल हो जावे, तुसे समझ नहीं पावत हू, पागल हो जावे, तो ऐसा बहुत पसंद करी था। हो जा पागल, पागल हो जा। वाह देख, वाह तोरे मेहररू के बाबू साहब पकड़े हैं, देख। चल, चल। ए साहेब, बाबू साहेब, ए बाबू साहेब। बाबू साहेब, तू हमरे मेहरारू के साथे का करता है बाबू साहेब? बैठ, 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 बैठ जी, बैठ जी, कुछ नहीं करता है पगला। काऊ रे? बाबू साहब, हम सब गरीब आदमी है बाबू साहब, तू काऊ करता हमरे संग मेहरारू संगे बाबू साहब? साहब, हम सब बहुत गरीब आदमी बाबू साहब, हमरे मेहरारू छोड़ दे बाबू साहब, एकरे मेहरारू के ले जा, ले जा एकरे मेहरारू। ए बाबू साहेब, 4 रुपया हमें दे दे और हमरे मेहरारू तू खरीद ले। खरीद ले बाबू साहेब। शांत रहो रे, शांत रहो। हे, गोड़ छू जिन। तोन्हने के हम 20 दाएं समझावत ही है कि तोन्हन गरीब है, जौन पैसा कौड़ी चाहत है ले, लेकिन तोन्हने हमार बात मान, तोन्हने अपन मेहरारू के हमरे हियाँ छोड़ दे, यहीं काम धंधा करा, यहीं रहा, तोन्हनो गुजर बसर होए, आराम से खर्चा पानी चलत रहे। देख, तोन्हन के हम साफ साफ बतावत ही, तोन्हन के जौन पैसा कौड़ी चाहत है, हम कुल देबै। तोन्हन अपने मेहरारू को आज हमरे हियाँ रोक दे। हाँ बाबू, हाँ बाबू साहेब, हम अपने मेहरारू देब तोका, ले जा। हमें 4 रुपये दे दे बस बाबू साहेब, दे दे, 4 रुपये दे दे। ए बाबू साहब, रुका, हम बतावत है। यहाँ। नहीं बाबू साहेब, हमें 4 रुपये चाहे। यहाँ, ई का कहा देत है रे? हाँ? आपन से दादा परदादा जन अपने इज्जत बिदा आपन जान दे देत रहे। हमहू देत है आपन मेहरारू। मेहरारू के आपन इज्जत देता बुझो के तू? तू जा अपन मेहरारू दे, लेकिन अपन इज्जत ना दे, समझा? हम अपन मेहरारू दे। हम खाली बस मजाक करत रहे। देख अब बाबू साहब के कैसे चापी थे। चल, चल बाबू साहब, चाप दे, ढोड़ो दे, उठ जाए, चल। एक बात सुन ले बाबू साहब, 2 लाख तो अपने गड़िया में धरा, समझा? 2 लाख का अपन गाड़ी के मसाज करवावा। हम सब गरीब भले आई बाबू साहब, लेकिन कबो पैसा अपन इज्जत बेचे ना आई, समझे? चल रे। हाँ, चल रे। अरे, ये सब बाबू साहब का।